अरे बिटिया, अरे बाप, का बे? काका। हाँ। अरे, तोका पूछा। पहले नहीं आओ। हमका पूछा था, का करत रहे घर में सब? हम तो हे भगवान, पतोह हमारी बेचारी जौन है अस्पताल में है, लड़िका पैदा भा ऑपरेशन से, वो बेचारा खतम होइ गवा। लेकिन यह इतना भगवान के शुक्र है कि हमार पतोह बची बा भइया, यही से हमार दिल एकदम खुश है कि लड़िका तो फिर आइ जाए। अगर हमार पतोह बेटवा सही सलामत रही भइया, तो लड़िका फिर आइ जाए। लेकिन पतोह हमार, हमरे घरे के लक्ष्मी है भइया, उ बच गए। भगवान के देनी है, जितना फूले में, पेड़े में फल लागत है, उ सब बचत ना है भइया रे। लेकिन अब जौन है, हमार पतोह ठीक ठाक बा, हमका अच्छा। बाबू। हाँ बेटा। मैं भी देखा हूँ दीदी को। कहाँ है, अस्पताल में? हाँ। अरे बिटिया, का जाबू परेशान होए अस्पताल में, तू इतनी दूरी जाबू, अउबू फिर, और फिर थकी माने बिटिया खाना पीना बना। दादा, चलत ही रमेशवा के मेहरारू आ चली गई है अस्पताल में, लड़किया भा है, भर्ती है, ओकर सढ़ुआइनिया आई है। चली मजा ले, बताई तनी के लाइन तो मारा था, चली देखी मजा ले घरे। काम धाम देखा, कहूँ जाओ आज ही, जानू, परेशान जिन हो, हम तो हइये ही। काका जय राम। जय राम, जय राम, जय राम बचवा। और काका? ठीक है, कहाँ है, मुँह दिखाई पर है? ऐसे हम कहे चली काका से मिल ले। अच्छा, अच्छा, अच्छा। और काका? ठीक है भइया, ठीक है, ठीक है। काका हो? हाँ। भौजी ना आइन का बे? अबे तो भौजी तोहरे अस्पताल में आए, जानता नाहीं का, सुना नाहीं है का? सुने ही। ए, काई टुकुर टुकुर एक दूसरे के देखा था कबे? वो कहाँ देखा था? अरे काका, मनइन के देखा कि दूसरे के देखा? तो हमसे बतियाता था, हमारी के देखा, काहे हमारे दुल्हनिया के बहिनी के बतियाता, लगातार टुकुर टुकुर। अरे तो रिश्तेदार हैं, देख लो नहीं। तो रिश्तेदार तोहार हैं कि हमारे हैं? तोहार हैं, हमार ना रिश्तेदार। हैं तो फिर तू वो घर के दीदी देखा, समझा? देखा हो। तो वो बिटिया घर के दीदी देखा जी नहीं, बहुत हरामी बा। उनके आँखी में चश्मा लगाई। आँखी में चश्मा भी लगाई दे ससुर के जौन है, चल दे हमारे आई जौन है, बिटिया तो जौन है, लुकुर लुकुर झाँके चल देहने। बड़ा झाँके वाला है। और वो ठीक है? भैया, भैया, हम भूल गए भाई, समझे कि नहीं? अरे यार, काका। फालतू काम करा जी, समझे कि नहीं? हम उनसे बोला था यार, तोसे बोला था क्या? काय बोला था तेरे? मतलब अपने घर यही इज्जत दे से। जौन है, बिना मतलब के चला ही, जब देखा तब टुकुर टुकुर लुकुर झुकुर मचा रहे। जब से ये हमरे पतोहू के बहिन आई बेचारी, तब से लुकुर झुकुर ससुर झकते रही है। क्योंकि का हुआ झाँका नहीं उठिया तू? ऐसे कौनो बात नहीं। ऐसे कौनो बात नहीं बा? नहीं। और तो का, ठीक ठाक है ना? हाँ। हाँ, तो ओकर के दिला क्या जिन? हाँ। ओकर के जिन देखा करा। ठीक है। ऐसा है काका, सुई धागा रहे लखिए सीधे। धके मच्चा होली देख, समझे नहीं, फालतू वाला बकवास करे हमसे। समझे नहीं? अरे यार, ये चिल्लात हा तू। हाँ, चिल्लात हा। चिल्ला जाओ का करीबे? अरे यार काका, हम तोका काका कहा था, बेटे कहा था। का, हमार बाप बनबे, हम तोका बाबू कही, दादा कही तोका। हम कहा था, कहा हाँ, तो लड़का है, तो लड़का नहीं रहा। देखो। तू हिसाब से रहा, समझे कि नहीं? अच्छा, जा बिटिया, तू जा घर, जा। धोतिया में काका हग मारा है का यार? का लगाए है? हट, हट, हट। हाँ, हाँ, कि मारे हिला, खोल के ले जा, तू खोला, ले जा, खोल जा, हम हग मारे ले बेचारा, तो तू ना जा, हग मारे। खेते बारी का तोहार दादा आजा जाता है का? करत हम करब न, लागी न दाग साग, चरी फरी के। चरी के दागा कि आगे आ, यूं कह दी देखा दे यार। पूरी देर ना, अभी अब बहरवा चली जाए। इनका कहते छाल छाल नहीं जाना गंधवा यहाँ खड़िया बैठ के। यार, यहाँ आओ बेकार है। बस चला जाए, इज्जत से परे लगे, समझे कि नहीं? हमारे दुआरे भी नहीं आओ करते। तोरे जैसा लफंगा लौंडा तो हमरे की जरूरत नहीं है। दिखा दे यार। काका हो। हाँ। हम तोसे यार मिले ही आए, प्रेम से बोले ही आए, तू काहे इतना चिल्लात है यार? तो अच्छा ही बतावा, जब तक वो का कहत नहीं हम, वो हमरे बेटौना के सड़ुआइनिया नहीं आए रहे, तब तक तू नहीं आए। कबे? हम बतियात, हमसे यार ससुर तो ओकरे के दिखे देखा था। तेरी यार, कान तोरे कहीं लगाई काका? कान लगाया? और का? अखियाँ का हमर बिलंडी करता है का? अरे यार, कनवा सुनब की अखियाँ से? जो तू बोला था। हमारी कहती अपन चेहरा कहीं बतियाओ, मुझे ए, तेरी की। तो जब से आए ही बिटिया तबे से तू आवत है, ओकरे पहले नहीं आवत है। मैं आए ओकरे पहले नहीं आवत रहे। रोज तो नहीं आवत रहे। भौजी कमाई ले गया, भर्ती कराए। हाँ, तो भौजी के भर्ती कराए, तो भौजी का हाल चाल दोबारा ले गया है। नहीं। हाँ, ले गया बस। अपना दिया बैठा रहा था। यार, काका तू। फालतू वाला काम ना मत करा कर, समझे नहीं यार के तू? अच्छा, ऐसा करा बिटिया, तू जा घरे में, जा। अरे तो काका बैठी रहा ना, काम हुआ तो ना के लोग भगत आप तो का घर कमो तोहर नानी आजकल ही का? घर काम तू करबे? बैठी रह, बैठी, बैठी रह। जा तू घरे में, जा घरे में तू। मोबाइल तो चालू है। हाँ। काहे, काहे मोबाइल का करबा पूछू तू? का करबा पूछू? का करबा पूछू मोबाइल तू? अरे तो तू जान है ना। दिमाग को मत खराब कर। रिश्तेदार कैसे कहा जाए तो? रिश्तेदार के तो जब गलत हमारे निगाह में जौन बेटवा देखा, बहुत दूसरे मेल का माना जाए, समझे? अगर हमारे सामने नजर तनको गड़बड़ाए, तो समझ ले हमरे हाथे मर्डर ही होई, ओकरे का जान ले। ढेर जने पहले करे हमरे। 99 मर्डर हो चुका बा, सौवा लगा बा, जेहिन हाथे आई, वही मर्डर हो जाएगा, जान ले। हमार कह दे सौवा। हाँ, बस तू ही रही हुआ। अब कि तो हिसाब से आवा करा मरी, बता दे तो। केस मार गरमात आया। गरमात है तोहरे चाल से, समझे? अब ई बुढ़ाई आदमी बहुत ताकत बा, समझे? कि तो हिसाब से आवा करा, हिसाब से जावा करा। ना जा हुआ तो। हाथी नहीं आ जा। आज के बाद कहे जी कि हर केस में चला जा, हुआ चला जा। ना कहा, हमार बेटवा खुद ही आइके बाटे। कि लड़की देख ले यार, सड़ुआइन जो ना, बेटवा के जो ना, तो तोहरे बहुत ताव आवत है ना। ताव काहे नहीं आवे? तू तोहार चलिए कहूँ, हमारी गदी बतिया जब सड़ुआइन से देख टुकुर टुकुर लगावत है, नैना लड़ावत है तो। जा भैया। जा, जा। अगर आ गया काका, हाँ। कबहूँ कौनो चीज ही करे। हाँ। ठीक ना, या जा। ना आओ बे, जा, जा, जा। तोरे खिया ना आओ, दूसरे खिया चला जा, तोरे खिया ना आओ, जा तई। जा, जा। हाँ, जा। जा, उचार ले दूसरे खिया, जा। फिर उचारे वाला तो बात करे जी, मैं तो हम तोको बताई दे साहब। ए, समझे कि नहीं? टांग उठावा था। हाँ, उखाड़े वाली बात करे जी हमसे। तू जा। आई है जो नहीं हमका ताव देता है कि आया जी। आए, नहीं आओ तो का हमार बिटवे नहीं करी का? चला है बड़का। जा, तो हम तोहरे खिया ना आओ ना, तो हमार बिटवे नहीं करी। चला है बड़का तू। दाव देता है। अरे देखा नंगा जी हो जाए। नंगा हो जाता है तो कहीं नंगा होता है। अरे बाप रे बाप, तू बुढ़ाई गया यार, तोरे एको सहूर ना आई बे। हमारे सहूर ना, तोहरे तो बड़ा सहूर बना है, इससे बड़ा सहूर आवा तो दूसरे के लखाता है सड़ुआइन, तो बतिया नैना लड़ावत है। जा पहले हगे मुते आपका धोई ले। बस चला दे बेटा, बड़ा है मार दे बोलत बोलत जब हगे मुते के कहे जी, जा चला जा, जा, जा भाग हमारे खेत से, जा। जा तो भाई, यही जा, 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 जा। जा ना आऊ। जा जी नहीं आए बे। हमरे बेटवा के सढ़ुआइन नाई बाटे, तब से ससुर लुबुर लुबुर करत ही पहुँचा रही। जना, हम जनता ही ना आए, इहे कारण त हमार बुढ़ाई आइ गई, हम जनता ही ना आए। हम जौने खेते में बेटवा, तू जौने स्कूल में तुसे बेटवा रे पढ़ा था ना, ओमा कहाँ प्रिंसिपल रह चुका है ही। जाना, तू हमका से पढ़ावत है उबुल दुबुल कि नाही? काका जवन है, हम तोहरी तो बतियाई आई तोती, हम जानत ही बेटवा तू के धबरे आवत है। वही हमरे पतोह के बहिनी से मिले बरे सारा आवत है। एक तो ससुर दइयो कोप डाइ दे, पतोह हमार अस्पताल में बा, आ ये ससुर हियाँ लुबुर लुबुर करत आवत है। या ये खेत बाड़ी देख ले भैया, नहीं सब उर्दी मूंग हमार सब खराब होइ जाई। और राकेश भाई बढ़िया है? ठीक है भैया, और? और बतावा? ठीक है, कहाँ? अरे बस ऐसे घूमत टहरत निकला रहे हम हो भाई। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, वैसे रास्ता में तोका बहुत खराबी होत है यार। हम जात रहे तनिक यार, जौन है रमेश नहीं है? हाँ, हाँ, हाँ। उन्हीं हियाँ जात रहे यार, जौन है, तवन उजर ककवा है सार ने। अरे यार, बहुत हरामखोर है यार। सरवा जौन है यार, दुअरवा देखे के बाद जरी जात है यार। आजकल हर्षद भाई बड़ा टेंट मेंट कई चलत हो। अरे यार, कपड़ा पहिरे है, ऊ का? आजकल काका के यहाँ देखा था, बराबर तो पहुँचा था, का बात गए वहाँ? यार, उ रमेश सढ़ुआइन है ना? बस वही से यार शादी करे चाहते हैं ना। लेकिन ककवा सार जौन है, जब तक जी करे नहीं देई। बुढ़वा भाई साहब बहुत हरामी है, बहुत रद्दी साला है यार। चलो भाई, देर होती है, हम चली। चला ठीक है। जा भाई जा। हमका लेकिन तो बताया जी क्यों कुछ। चला ठीक है, वैसे हम सकलिए देख के पहचान लें तो आकर टेंट में डाका आवाज से चलता है। अच्छा, चला अच्छा। ठीक है, हरकेश भाई। आजकल तू खूब समझता है। जय राम भाई, हरकेश भाई। जय राम, जय राम, जय राम। कहाँ है ना? ककवा सार भले कहूँ मर जाए सार, कहूँ जहाँ कहूँ। ककवा ना आई है आराम से। आए नहीं। का? कहाँ रहे? कहाँ रहे? हाँ। बाबा चला गया। हाँ, वो चला गया है, और हो दूसरा रे की पागल मिल गया रास्ता में। हाँ, वो बबलुआ तुमने कहा था। कहाँ गए बुढ़ऊ को? कहीं गए हैं अभी, बाहर की गाड़ी। बहुत खतरनाक बुढ़वा है। देखा था? खटिया भाई बोले जो ना, तो उसी तौर पे देखा तो एक तो बहुत खतरनाक गुस्सा। अच्छा हुआ जो ना, हम चल खेत में जहाँ गए, वीडियो कहीं जो ना, वो नहीं पहुँचा। सार बहुत ही हरामी था। और बताओ। ये और बताइए। जब करो। तू देखा। चलो तो फिर भाई जाए। अभी? हाँ। तुरंत? हाँ। वो भैया ना जैसे जो ना बाजार में मोटी हो गई है। हाँ। तुरंत? तो कैसे हो गया? अरे, जो है, तो भी है, अच्छा लागत है। का खर्चा है? बताइए सुना, अब हम बताई जात रही यहाँ से, बताई जात रही, वही ना, मार के बाद वो वाली बगिया मिला जाए। हाँ, वो वाली बगिया, पीछे वाली बगिया है। वो वाली बगिया में आदमी और कोई देख सका। हाँ? ठीक। बुढ़ऊ हुआ मत हुआ। अब इधर हो। अरे बाप रे, खेती बाड़ी देखत देखत हमार हालत खराब होइ गई भैया। अरे बाप रे, प्यास बहुत जोर लगी बा। ए बिटिया, प्रीति, अरे बिटिया, पानी एक लोटा लियाइ दे। कहाँ चली गई राम, ई हरामजादी सुनबो ना करत घर में, पता ना है का उबुल दुबुल करत रहा था। सुनबो नहीं करता ही। ए प्रीति, अरे बिटिया, एक लोटा पानी लियाइ दे तू, प्यास बहुत जोर लगा भैया। कितने पता ना हरामजादी घर में ये सोने का है, ये बड़ी महंगी मिली। सुनबो नहीं करत हरामजादी, चल के देखी। 8000। ए भगवान, प्यास के मारा में जान निकल हमार। केका पसंद? राम हो। तोका पसंद है? पता ना का कर दिबे घर में। प्रीति, अरे बिटिया, अरे बाप, कबे? काका। हाँ। अरे तोका पूछत पहले तो नहीं आओ। हमका पूछत है, का करत है घर में सब तू, हाँ? ए काका तो का करत है घर में तू, हाँ? काका देख ले, पहले बात सुन ले। बात बताओ, का हमारे आ रहे थे घरे? कितना हमारे आ रहे? अरे यार, हमारे खेत में पानी लगावे रहा ना। हाँ। मशीन तो हाथ लगावे रहा। हाँ। वो हमारे पूछा है, हम पूछ ले बिट्टी से। तो ई बताओ, पानी हम चलाई थी, इंजन का धुक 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 चला था कि ऊ चलाई था रे? अरे तू ना रहा यार, वो पूछत रहे यहाँ। पूछत रहे, हथवा पकड़ के पूछत रहे तू। अच्छा, कब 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 हाथ पकड़े हम? अब भाई मार कनवर वाला हो जाए, समझे कि नहीं? हमारे खेल बिलंडी ना यहाँ, यहाँ, यहाँ। काका देख ले, पूछ ले। हम तो तोहार हाथ पकड़े हैं? नहीं। देखा काका? हाँ, नहीं पकड़े रहा है। नहीं पकड़े रहे बाबू। हाथ नहीं पकड़े रहे, केवल बाहीं पकड़े रहे बस। अच्छा। कबे ये हाथ बाहीं फरक, मार ससुर कान लाल हो जाए भाई पास। अरे यार काका, हाथ देखा, हाथ यहाँ पकड़े, हम यहाँ पकड़े रहे बाहीं। ये हाथ ना हो, हाँ? हमका का पता, हम तो जानी बात। मत चला जा हमारे दुआर से, तू चल, इज्जत से चला जाना, जवन मार मार ना कि दोनों ना चल जाए, हागी मूत मरबे बेटवा, हमका वही जनता ना है तू, समझे नहीं? जितना तोर जोर रहा करे यार, उतना ही बोला करे काका। बस, बस तू चला जा, हट के समझ दुआर पर चला जाना, जा यहाँ से, भाग जा, भाग जा यहाँ से। ना थोड़ा उतार ही यार। जा, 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 तो तोहरे नसीब पे हमार रोजी रोटी ना बंद हो जाए, समझे? जा, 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 जा। ए, जाता ही हो। हाँ। जब कहे ध्यान दियो, जाते। हाँ, हाँ, ठीक है। का ध्यान देवा बता? अब तू जो ध्यान देवा बता बोल। बाबू, कुछ बात नहीं भाई से। बाबू, कुछ बात नहीं, हमारे आँखी बिलंडी थोड़ी है, हमें देखा तो नहीं ना। जब हम तुझसे करा था ना, वो काम बहुत पहले करके छोड़ चुका है बिटिया ना। हमसे 313 पढ़ावा, समझो? क्या करे, पानी लोटा लेके आवा। हेलो, हाँ, मैं आ रही हूँ। बाबूजी मेरे चले गए हैं, मैं आ रही हूँ। ठीक है, कहाँ मिलोगी? हेलो, कहाँ मिलोगे? हाँ, कहाँ मिलोगे? बाबूजी चले गए मेरे। हेलो, कहाँ मिलना है? चरी वाले खेत में? हाँ, ठीक है, आ रहे हैं, वहीं रहना, ठीक है? ठीक। अरे बिटिया प्रीति, अरे पनिया लियावा भैया, पियास मारा तो जान जाती बा। अरे आवा बिटिया, तू तो पता नहीं का गोड़वा जात बांध ले है का। लीजिए। अरे, लीजिए। अरे बिटिया, जना पानी त लिया दिहो, खुशी रहा बिटिया, एकदम सौभाग्यवती बनी रहा तू। बाबूजी, मैं जा रही हूँ बगिया में आम खाने। बगिया में? हाँ, आम खाने तो जाना है मेरे को। ए भैया, बगिया में का करे जाबू? तोहका हम 2-4 किलो आम लिया खरीद के दई देब, नहीं तोड़ के लिया दे। नहीं, मेरे को वहीं खाना। पनियो पिए में आफत कइ दिहू तू हमरे, बगिया में जब आसी है। नहीं, बगिया में नहीं जाएगी बस। मेरे को वहीं आम खाना है, तोड़ तोड़ के। तोड़ तोड़ के? हाँ। आम तोड़ लेबू, पेड़े पे चढ़ जाबू तू? तोड़वा लेंगे वहाँ के लड़कन से। तो लड़का बुलवाए है, का हुआ तोड़वा मेरे तू? नहीं। हाँ। छोटे छोटे बच्चे रहते हैं। अच्छा, अच्छा। जा भैया, जब तोहार कच्चा आम ही खाए के मन बा तो जा खा, जा। अरे जा, जा भैया प्रीति, तू जा, आम खाए जाती है, कच्चा आम तोहका बड़ा नीक लागत बा। आज तनिकौ देर भाई तो फलाने ए झटकू है, झटकत की न पहुँच गए तो बताए तोहका हम, हम सब जानत ही। चला तू, चला, अगर तनिकौ देर भा तो हम देखा कैसे आई थी। चला। देख, कहीं का जानी कब आई, समझ नहीं आवत है। ऐसे जियरा हमार तड़फड़ात है, हे भगवान, कैसे अपने दिल का मनाई, हमरे फेफड़ा में ऐसे चिपक जाए, आए के, आओ मेरी जान, आओ यार जल्दी, कब से खड़ा है। ओहो, आ गई हो। हाँ। कब से खड़े खड़े यार इंतजार कर रहे हैं तुम्हारा, पता नहीं क्या करती हो तुम। अरे बाबू रहे ना, इसीलिए थोड़ी से बाबू को बोले आम खाने जा रहे हैं, तो बाबू बोलते हैं कि नहीं जाना, फिर बोले कि ठीक हो गया, जाओ, जल्दी आ जाना टाइम से। वहीं बुढ़वा आवे नहीं। कब आ गया? अरे हम कब से आए हैं। और तो? और ठीक है, ठीक है। खाना ना खा लिए? खाना खाए हैं, तुम्हारे बगैर मन नहीं लगता है यार। काहे मेरे बिना मन नहीं लगता? मैं तुम्हारे बगैर जी नहीं पाऊंगा। तुम दिल में घुस गई हो। दिल करता है ना मेरा कि मैं तुम्हें अपने कलेजे के अंदर बैठा लूं। लेकिन तुम मेरे कलेजे में कहाँ आ पाओगी? वही तो हम भी सोच रहे हैं कि कहाँ आ पाएंगे। क्यों? क्यों सोच रही हो? बेवफा हो? नहीं, बेवफा नहीं है। और क्या? प्यार करते हैं आपसे। ऐसे क्यों बोलती हो फिर? कहाँ आएंगे आपके दिल पे? क्यों नहीं आ पाओगे? आपका दिल इतना सा है। हाँ, तुम इतनी सी हो। हाँ। कोशिश करो घुसने की। बैठ जाओ, थक गई होगी ना। कहाँ बैठ जाए, यहाँ पूरे हर गंदा ही तो है। यहाँ आप आओ, यहाँ बैठो। कहाँ? इस पे बैठ जाओ। नहीं, इस पे नहीं बैठूंगी, मैं यहाँ बैठूंगी। बैठो। बैठिए, आप भी बैठिए। और? हाँ, ठीक है यार। तुम्हें पता है, चाहे जितनी बड़ी भूख लग जाए, लेकिन बगैर तुम्हें देखे ना, मुझे चैन ही नहीं आता है। क्यों, ऐसा क्यों होता है? देखो यार, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, बहुत। मैं भी तो आपको बहुत प्यार करती हूँ। देखो ना, हमें चाहे जितना भूख लग जाए ना, मैं तुम्हें देखता नहीं ना, तो मेरी भूख ही मिट जाती है ऐसे। ऐसा क्यों? यार, बगैर तुम्हें देखे ना मुझे चैन नहीं आता है। और एक बात सुन लीजिए। हाँ। देखो, शादी कब करोगी मुझसे? जब आप बोल दो। ये बुढ़वा करने देगा? करने देंगे, नहीं करने देंगे तो फिर देखा जाएगा। ये बुड्ढा बहुत हरामखोर है। ऐसे मत बोलिए मेरे बाबू को। बाबू क्या, जब देखो तब देखो हमें डांटता रहता है। तो डांटते हैं थोड़ी कुछ। क्या थोड़ी कुछ? अच्छा, ये बताओ, तुम्हारे जीजा दीदी अस्पताल से कब आएंगे? अभी नहीं आएंगे, अभी दवाई चल रही है उनकी ना, अभी वहीं है। अच्छा। कहीं बुड्ढा आ ना जाए यहाँ। नहीं, अभी ना आएंगे, अभी तो आराम कर रहे थे। अभी पता नहीं है, उससे बहुत डर लगता है हमको। वो कुबरी लेके मारता है बहुत भाई। अच्छा, छोड़िए ये सब बातें, और बताइए। और सब ठीक है। हाँ, मैं तुमसे बहुत घबरा रहा हूँ कि तुम कहीं दूर न चली जाओ हमसे। नहीं, ऐसा कुछ नहीं होगा, मैं आप ही के पास रहूंगी। और कहीं चली गई तो? कहीं नहीं जाऊंगी, कहाँ जाऊंगी आपके बिना? अरे राम हो, कब से गई भाई हरामजादी आम खाए, पता नहीं कवन आम खा दिबे। अबे तो लौटबे में 2-3 घंटा होइ गया राम, हम लखन लगत हमरे आँखी के बरौनी एकदम झर जात बाटे। हरामजादा पता नहीं कवन आम खाती हैं। चली देखी तो बताई इनका बड़का आम ही खाती हैं कि और कुछ करती हैं ये। अब कब मिलबू? अब आएंगे 3-4 दिन बाद। 3-4 दिन बाद? हाँ, फिर वो बाबू है ना, डांटने लगते हैं। बाबू नहीं, ऐसा नहीं करना 3-4 दिन बाद। तो क्या करेंगे आप बताओ? 3-4 दिन बाद नहीं। डेली मिलेंगे। डेली कैसे हो सकता है? और क्या? ऐसे नहीं हो सकता ना। काहे नहीं हो सकता? बाबू जो रहते हैं घर पे रहते हैं 24 घंटा ना, इसीलिए। तुम्हारे बाबू कैसी तैसी हैं। काहे बाबू की ऐसी तैसी? और क्या? चलो चलते हैं उधर। कहाँ? उधर चलते। ए, हियाँ का होत बा बे? ए, हियाँ बे, हियाँ। काका। हाँ। आम तोड़त रहे काका। आम तोड़त हा बैठ के, हियाँ इलू इलू करत हा तू। क्या तोड़? तो सुन नहीं तो, हाँ? नहीं बाबू, नहीं, ऐसा कुछ नहीं बाबू, नहीं बाबू, हरामजादो, मार के यहाँ नाक कटाई दे दिया तू। अरे यार काका, ओका काहे मारता है? हाँ। उ काहे हमका आम तोड़ देता, हम आम तोड़े आए, खात रहे, बैठे रहे, उहे आओ। अच्छा, आम हियाँ खा के बैठे रहे, दुन्हा जने का बतियात रहे, हम सुनत ना रहे, हम बहिर रहे। का बतियात रहे? हाँ? अरे तो ससुर बस दिमागवा हमार हंग जिन करे रहे, मर्डर होइ जाई बेटवा तोहार। ये कहाँ हमरे कनवा चढ़ावत है यार? कनवा चढ़ावत है ससुर। चुप रहा यार। घरे की इज्जत हमारे तू नीलाम करता है। तोरे घर की इज्जत हटे यार, तो तोरे बेटवा ससुरारी के। अरे तो बेटवा के सढ़ुआइन हमरे, तो हमरे घरे ते आएगा ना बे। हमरो सढ़ुआइन यार। तोहर सढ़ुआइन तो तू ससुर जौन है, हमरे बेटवा के सढ़ुआइन तो तू का करत रही बैठा के? का करता ही का? हाँ, का करत रहे तू? बतलात रहे उनका। बतलात रहे ससुर जौन है। मारा वैसे ना तो टंगी उंगी जाए टूट, और तो हरामजादा मार टांग टूट जाए भाई। एक बात सुन ले काका। हाँ। हमरे सामने तो ना मारा जी। काहे, का तोहर कुछ लागत है का? हमारे यार सढ़ुआइन लागत है। तोहर सढ़ुआइन? हाँ। कब से तोहर सढ़ुआइन? अरे यार, भाई सढ़ुआइन है, तुम्हार सढ़ुआइन नहीं। तो भाई के सढ़ुआइन लिया तू ये जंगल में इलू इलू करबा ससुर? अरे यार, तू का इलू पीलू करत है यार, हमने, तू पहले करे है का ई सब? बस बेटवा, हमका जिन पढ़ावा 20,000 चूतिया, समझे? हम सब जानी थी, जौन तू सबे कराता है, समझे? अब फालतू अब बात करा जिन भाई, इज्जत से चला जाया तू। तू कहाँ यार ऐसे खोबत की पहुँची आया है यहाँ? खोबत के? ए, चलावा, चलियो अपना लोग। कहाँ के लिया जाता? कहाँ के लिया जाता? अरे यार, पहुँचाओ। हम खुदे लिया जाता, तू हुआ के लिया जाता। थूक दे ऊपर हमरे मुँहना में। थूक दे भाई, थूक दे भाई, थूक दे। ए यार, तू जौन है, का जानी कहाँ से यहाँ पहुँचिया बीच में। बीच में आ गई। बस, अबे ऊपर चोरी, ऊपर से सीना चोरी करता है तू। काका यार, वैसे बोलत रहे यार, जौन है, कुछ उल्टा सीधा नहीं बोली थे हम। ना, ना, तू तो यहाँ राम कर रहे थे, आम तोड़वा रहे थे। हाँ। अब वहीं जाके बैठे। आम तोड़वावत है, जौन है, हियाँ बैठे बैठे खुदवा में आम तोड़वावत है, बहुत आम तोड़वावत है। कहीं, आम में लगा रहा था। कहीं घर से आए, थक गई है, जौन है, उनका सवाल तो तोड़ी। बहुत अच्छी कुर्सी पाई गया रहे तू सभी। बैठा है पा कुर्सी पे। काका, का? तू पहले आज यहाँ बैठे, बताइए। कहाँ? बैठे, अरे हम ना बैठे बे। बैठा तो का समझाइए यार, पहले बैठे। अरे माई रे! अरे ससुरवा जब दे तेरे बैठा दे हमारे चुतरवा में। ओ, सोल गली के। अरे यार काका, तो का हूँ। अरे ससुर, कहाँ बैठा था? कहाँ बैठा था तू? ये धैर्य है। अरे बेटा, हम मारम ना, तोहरा सीन मशीन अंड बंड हो जाए, समझे ना? यार। हाँ, हमरे ऐसे तरह बैठा जाए ससुर, हमरे गली के बा। हैं? तो का यार, हियाँ बैठा होता है, काका, का करे, हियाँ उठ के बैठा। तो हियाँ का हमारे जो बैठा होता है। बस अब बेटवा, अब हमार दिमाग हंग जिन करा। ए, चलो, हम अपने जान। ओके, छोड़, ससुरवा, छोड़। छोड़ो, ओके, छोड़। जा, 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 हम लिया हम लिया जा, काका। तो, ठीक है, बैठा, हुल दे। अब तो हो गया, हम तो कहते हुल दे, भाई, जा। हुल दे, का हुल दे। तू कहाँ बा, तू कहाँ बा? हाँ, आजकल जो ना बेटवा हुआ, काका ने पतोहू लेके अस्पताल में है, हाँ। तो ओकरे सड़ुआनी को हुलता ही है, हुला। नहीं, तू हुला। हुल दे। ठीक है भाई, फोड़ फाड़ दे। चुप रहा यार काका, फालतू जौन है। बस, बस, अब तू हट के चला जा इधर से। चला जा, अब हमारा एकदम से दिमाग सातवें आसमान पे चढ़ गया। अब हमार खोपड़ी खराब हो जाए ना, तो हर मटर खाई समझ ले, जान ले। काका सही से रहा करा बस। बस अब तू चला जा इधर से। यार हम कुछ करबो ना है तब यार काका। कथवा ओकर कथे पर छुअत यहाँ रे आई। ठीक है, तू कही देती है ना, हम चला जाता ही। नहीं, आज काका ठीक ना हो। न, न जाबे, न जाबे। मारो रे, नहीं जाता ही। जाता यार काका। जा, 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 चिल्लाता है यार। निकल जल्दी, निकल। चुप रहा यार। ससुर ना है तो हियाँ आई है, हियाँ आई है, जौन है का कहत ही नहीं, हमरे बेटवा के सढ़ुआइनी से हियाँ बैठ के बाय बाय। बाय बाय करती है। मम्मी। बाय बाय करती है यहाँ। ओका से बाय बाय ससुर करती है, हार के सवाल। बाय बाय करती है, बड़की। मार दे भाई से भाई, उलट पुलट जाओ। चल घर तो, चल। चल, चल, हट जा, हरामजादा, हट। मारे एकदम से मार, निकली हरी धोई दे, हाँ। हरामजादी, एकदम से पागल कर दे हमका, देखा ना? अरे बाप रे, हमरे सामने देखा था, हमरे सामने कहा थी, का करत रहे? और ऊपर से कहा थी, हाँ, कि कुछ नहीं बाबूजी, कुछ नहीं करत ही बाबूजी। बाबूजी के तो आँखिया चराई गई रही, बाबूजी देखे ना यहाँ। चला, चला, आवे दे ना, रमेशवा का। आवे दे तब तोहका बताई थी। तोहर हम हड्डी पसली तोड़ाई, तोहर भियान न तोहरे घरे पहुँचवाई दी, तो हमारे को दिन का नाम नहीं, झगड़ुआ हमार नाम नहीं। चलिए यहाँ, अरे बाप रे, इतनी बड़ी सीना चोरी। चला, चलिए हम बताई घर को, चला, चला तो चला।